बनवारी भइया, बनवारी भइया, अरे बनवारी, कहाँ हया राजू, ना सुनत हया? अरे तनी निकरि अउत्या घरा मा से, कुछ काम रहा है, तनी बहरवा अउत्या। हाँ नेता, बोला, काव करे क हौ? काहे बलावत हौ बड़े जने का? अरे कुछ काम बताओ, हम जात ही बड़े जने से बताई देबै। अरे ललका, थोड़ी सी काम रहा है कि तू कहाँ हियाँ आज पहुँची हउ, कैसे? अरे हियाँ तो ना रहत रही है, बड़की भौजी कहाँ गइन, ना देखात हइन? जिज्जी नैहरे गइन, नैहरे गइन नेता, रिसियाई गइन है। बताओ, बड़े जने के छोड़ के चली गइन। पता न काहे ताई जिज्जी के हरदम मुँहे फूल रहत है, और हमें तो कुछ पता ही ना रहत। अरे भइया लोग, जब नहीं लोग के नाहीं मेहरारू रहियत, काहे ना आदमी रिसियाए? अब बताओ, उन घरे ना है ये आए कि इनके घरे पता न काव करत हैं, इनके घरे से निकरत हैं। आ देखत हयो तो को कहत ही जिज्जी रिसियाई जात हैं। तो कैसन तू आए रहिउ है जब ना हइन तो बड़की भौजी? कैसन हियाँ आए रहिउ है अपन घरा छोड़ के? आ तोहरे घरा बलावत रहन, केहू मिला ना है हम्मे। ऐसन हौ नेता, ज्यादा टिपी टपर यार बाहर बोलेउ ना। बस हमसे औकात से बात किहो, औकात से। अपने औकात में रहो, ज्यादा टिपी टपर ना बात किहो, छाटेउ, काहे आ रहे, काहे आ रहे। हम आ रहे जिज्जी क हेरे, और जिज्जी ना मिलेन तो का करी? हम जानत रहन कि जिज्जी ना हइन। आए तो हमहू पता पाएन कि जिज्जी रिसियाए के चली गए हइन। अच्छा, हम्मे ना पता रहा है दुलहिन, हम्मे ना, तबे हम पूछ लेहन है। अरे गुस्सा ना करियो, अब ना जानत रहन तो पूछ लेहन, एमे कवन गलती कइ देहन? जानत होइत ना पूछित। ना चाही ललका, देखा गुस्सायो ना, आजकल के जमाने उहे बा, अपन मेहरारू मनई भगाई दे, हाँ, जहाँ पाए वहीं खेद दे, और दूसरे के लाइके बैठाए के इतना निक के बतियाए, इतना मीठ मीठ बतियाए, और दूसरे से बतियाए में निक लागत है, अपने से ना। का हो नेता भइया, कहाँ चल्या है? ए, कब से बलावत रहा राजू, हम कहे लागत जैसे नेता भइया बलावत हैं, जाई देखी तो, तब आएन है। अरे चले है तो भइया ऐसे अपने कमवे से, कुछ काम रहन है, हम कहे जाई देखि आई तनी। बनवारी भइया ना कई दिन से देखात हैं, अब आए हियाँ बलावत है तो ललका भौजी निकरत हैं। हाँ, जनते ना चली आ रहिन है, आज रहिन ना चली गहिन नैहरे, ते कहिन चला हम लावा खनवा बनाई देई। अब तू का बनइबे, तोरे बनावे ना सहूर ना बा, ते खाना बनावे चली आ रहिन है। हमहू कहेन बनाई देव, हमहू फुर्सत होई जाए। राजू नहीं, सोच लेवा करा काव बोले के बा काव ना। मैं कहत ही हम बड़की जिज्जी से मिले आ रहेन तो आएन सुनत है बड़की जिज्जी ना हइन। और तू कहत है को जानत रहिन ना है, खाना बनावे आए रहिन। ई कवन बात हो, दोनों जने दुई बात निकरत बा। अरे हाँ, हाँ, उहे मतलब कि आ रहिन हेरे, जब ना उनका पाइन तो हम कहेन हमार खनवे बनाई देतू तो जाती हुआ बा हऊ इतना दूरे। अब हमें बनावे के परे तो उहे खनवा बनावे लागिन है। और कहत रहिन हमरे झिनकू कम्मा आवे के, का इनी काव करत हइन। ठीक बा भइया, हम चलित है, हाँ, चलित है, का करब खड़ा होई के राजू नहीं के, चली तनी और घर देखे के बाटे। बतायो ना नेता भइया, काहे ताई आए रहे है, और घर देखे जात है, और तनी बताए देव राजू, काहे ताई आयो है। अरे भइया, उहे ओटवा मांगे तो आएन है, हम कहेन अब की हमहिन के जितावत जाया, आ एक दाई हमहू के जिताए देत त जिला पंचायती बनाए दा, एक दाई जिला पंचायत बन जाई, देखा अपन गाँव चमकाए देई भइया। तो एक नतवा आएन है, कहे जाई तनकी ओटवा ओटवा गाँव में दौड़ी, गाँव वाले जो सथवा देइहें तब बहरवा वाले देइहें। का हो नेता भइया, केस तो बड़े सुबेरे हमरे घर आई गयो, का काम रहा? अरे आई गयो भौजी, आई गयो। अरे वोट मांगे ताई आएन है भौजी, कहेन अब की पंचायतिया हमहू के जिताए देहो, अब की जिला पंचायत हमहू बन जाई, आ तब अपन गाँव चमकाई। अरे चलो नेता भइया, ओटवा तो पइबे करबे, ओटवा काहे न पइबे? अरे ओटवा सब देत का। अरे कहाँ ललकी हमरे घर आ रही है कि कवन काम रहा है? काहे ललकी तै आ रहे रे हमरे घर? जब हम ना रही तो हमरे घरे आए आए पहुँचबू, और हम रहब तो ना अइबू अक्को दाही। अरे जिज्जी, हमने नेता भइया के सथवा आ रहे, नेता भइया के। हम तोरे घरा ना आ रहे, नेता भइया नहीं हमें लिया के आएन है। हम तोरे घरे का करे आई? अरे भौजी, अब का बताई, कहे सुने लायक कुछ ना हो। आ चला, जवन बितिया उहे ठीक हो भौजी, अब कौनो बात ना हो। आ चला भौजी, जा पानी दाना करो, हाँ। नाही नेता, तू बताई देव, काहे तू एका हमरे घरे लियाए के आयो है? जब एसे हमसे बोल चाल ना रहत, तो काहे एका हमरे घरे लियाए के लायो है? पहले तो इहे बताई देव, जवाब देव हमें। अरे का कही दुलहिन, ए तो पहले से ही खड़ी रहिन, हम तो ना लियाए के लायन है। हम तो आयन बनवारी भइया के बलावत रहेन, ते नहीं निकरिन है तोहरे घरा में से। दहिजरू के पुतऊ बनवरियो, तोको कहबे जा तू नैहरे घूमी आवा, तोको कहत रहे जाओ दुइ चार दिन रहि लहू तबे आयु। दहिजरू के पुतऊ, जब हम ना रही तो सबका बलाए बलाए बैठइबे। हे नेता, तोरे सथवा आए है कि कैसन झूठ बोलत है? उठ तोहर पर टोपिया निकार के हरियन फेंक देबी हो, जान लिहो बड़का नेताई तोहार जौन करत है ना, कुल नेतैया तोहार झार लेबै। तोरे साथे आए है, कहो चला हमार वोट मांगे आवो, और देखो कैसे बन गए बनतू। हाँ दुलहिनिया, हमरे सथवा आई है वोट मांगे ताई। अरे हम तो वैसे झूठे कहत रहन दुलहिनिया, हमरे सथवा आई है। मैं लिया कान कहन चलो वोटवा मांग देओ। जितना जल्दी हो सके उतना जल्दी हमरे दुआरे से लेके भाग जाओ नेता, बस भलाई यही में बा। और जल्दी से जल्दी लेके हट जाओ हमरे दुआरे से, पता न काहे हम इनका देखे ना चाहित। जात है भौजी, जात है, हट जात है। चलते काहे ना दूसरे दुआरे देखा, ई एक्के दुआर पकड़े खड़ा रहबे, एक्के दुआरे से वोट ले तू जीत जाबे। पूरा गांव भर में तुका वोट मांगे के बाटे, तू एक घरे सिर्फ मांग लेत है, होई जात है। जौने घरे पहुंचबे वही घरे खड़ा रह जाबे, वहाँ से फिर आगे पीछे ना होबे। हाँ जाओ नेता भैया जाओ, औरो कौनो दुआरे देखो। सबसे राजू नहीं के तुका गोड़ धरे के बाटे, गोड़ धरी करे के बा, जाओ या सबके घरे दुआरे। चलित भौजी चलित है, लेकिन भौजी वोटवा हमहिन के देहु जानते हयो। ई झिनकू के अम्मा, तू कहाँ से गुलदस्ता लायो है? बड़ा निक के लायो झिनकू के अम्मा, देखे में बड़ा निक लागत बाटे। ऐसे लावा करा, सजावा करा घर दुआर, बहुत निक लागत बा झिनकू के अम्मा, तू कहाँ से बनवायो है? अरे हमार भौजी बनाए रहीन, हम कहेन हम लइके जात है, उठाए लायन। तो चलो अब घरे झिनकू के अम्मा, चलो चलो पानी दाना पियो। तुहूँ आई जात हो, केहू के देख ले एकदम सनक जात हो तुरंत, केहू अपने कामे से आए रहे तो ओहू के देख के सनक जात हो। अरे भौजी, भल किहू तू चली आयो भौजी, हम इहे सोचत रहे कि भौजी कब तक अइहें। अरे तू ना रहतिउ भौजी ना, त जान ला तोहरे घरे बहुत मेला लाग रहत, बहुत मेला भौजी, एकदम देखत बनात है। कैसन मेला सुखे भैया, कैसन मेला लाग रहत है, कैसन बतावत हयो? अरे हमहू बताई देव। अरे भौजी, अब काव बताई, बहुत मेला लाग रहत है, इहे कहत है तू घर छोड़ के ना जायो बस। घर छोड़ के जाबू तो तू जानबू, तोहार काम जानी, अब और कुछ हम ना जानित। का सुखवा सारे, काव है तो चढ़ावे बैठा है? कौन मेला लाग रहा सारे, नहीं कहीं तो चढ़ावत है, हाँ? अब बता दे कौन मेला लाग बा? भौजी देखित है आजकल खाना वाना के बनवारे आवत हैं, कहत हैं कि खाना हम ना बनाए पाइत, खाना वाना के बनवारे आवत हैं भौजी। अब ये जान लेव, अब एकरे आगे का बताई। कैसन खाना के बनवारे बनवरिया दहिजरा के पूत, कैसे खाना के बनवारे आवत हैं? अब हमसे बताओ, कैसन आवत हैं, केका ते बलावत है? ए झिनकू के अम्मा कहाई देउ, जवन अकबौना कहि दे, तुहे मान लेत हिउ, वही कहवा। ए भैया, जल्दी यहाँ से हट लेव, अब इज्जत यही में बा, अब अगर हियाँ रहबे हो ना, तो जान ले, अब बेइज्जत होई जाबे। खाना के बनवार सुखे भैया आवत हैं, केका देखे रहो है? देख लेव भौजी, ज्यादा कहे कहवावे लायक ना बा, लेकिन तू घर छोड़ के ना जायु, हाँ। अरे अब्बे घरा जाओ, अपने देख लेव खनवा केके बनावा है, इनके बनावत खाना पता ही चल जाए कि का बनाए सकात हैं। चलत हई भैया, चलत हई, घरा देखित है। अब्बे आज इनके हम नसिया नसिया हिलाइत है, चलत हई। अरे दहिजरू के पुतऊ के अब्बे हम बताइत है इनके। इनके माटी देवनु के देखा चुल्हपतनु के, नदिया गाड़ू के, आज इनका अब्बे हम चुल्हपतनु के रहि जाए। चलित है भौजी, चलित है, हमहू अपने घरे चलित, कुछ खाई पी। ठीक हो सुखे भैया, जाओ खाओ पियो, हमहू चलत है, अब्बे देखित है आज।